आहो बेटवा, अरे कहाँ बाटा? अरे आवा, चली तनी खेतवा में आलू खोदि आई। बाबू, हम खाना बनावत ही, नटवा के लियाए जा, देखा नटवा कहाँ बा। ओकर सबेरे से पता नाहीं बाटे, का जनी कहाँ गवा बाटे है। हम कुछ काम करते ही, लेकिन कुछ करत धरत नाहीं, सबेरे से गायब होइ जात है। अच्छा बेटवा, तू खाना बनावत है? बनावा, बनावा, बनावा। आज तो तू बहुत अच्छा काम करत है। ई जान ल भैया हरे, जब से हमरे मलकिनिया गई बाटे है नैहरे, तब से बड़ी दिक्कत होत है। अब ई समझ ल कि घरे में मेहरारू के होब कितना जरूरी होत है, खाना साना बनवाए के और काम। आ जब रहत हिन, चाहे जितना झगड़ा लड़ाई होए, लेकिन जब नाय रहतिन तो घर एकदम सुनसान लागत है, अच्छा नाय लगते न। ऐसा लागत है कि घरे में कौन खुशहाली बा। यही बे कहत ही सब जने से, सब कुछ कई ले, झगड़ा लड़ाई कुछ भी कई ले, लेकिन मेहरारू के बहुत दिन खातिर नैहरे जिन भेजत जाया। नाहीं त ने भैंसी के गोबरौ काढ़े के परे। और वैसे जानता बहुत जरूरी होत है भाई। देखा जवन काम वो सबे कैले ही हमसे न कइ पाउब ने, यहाँ से बहुत जरूरी होत है। चलत ही देखी, देखी तनी कहाँ बा नटवा ससुर, एकर पता नाहीं रहते, सबेरे से निकल जाए, पता नाहीं कहाँ घूमे चल देत है। ए नटवा, कहाँ बाटे बे नटवा? ए साला का जनी कहाँ गायब होइ जात, सुबेरे सुबेरे मूड खराब होइ गया बाटे है। कहे रहे जाए के आलू खोद लेहे, लेकिन नाही, समझ नाहीं होते कुछ। नटवा, नटवा, ए नटवा। कस हो भैया, तू चिल्लात हा का? हम सोचित दिना में लड़ियावा शेरवा कैसे चिल्लाए लाग ससुरा, जब राती चिल्लात रहन। अरे यार, तोहका देखे तब पता लाग तुहिन चिल्लात बाटे। वैसे एक बात कही, तू लड़ियावा शेरवा से कम ना है जैसे चिल्लात है। ज्यादा जिन बोला ससुरा, उन्हें चाप देब ना, चड्ढे से चड्ढी होइ जाबे। वैसे हमार मूड बहुत खराब बाटे। ससुर ना, हम चिल्लात है, हम अपने बेटवा के हेरत है, नटवा के, तोका का दिक्कत बाटे है? तोका ज्यादा दिक्कत होई तो अपन कान बंद कर ले, समझे? कनवा त हमार कब्बे से बंद है अपने आप यार, कई साल से बंद करे बाटी, तू आज देखत बाटे, हैं? अरे देखे के बाद समझ ना पावत बाटे, हमार कनवा तो ऐसे बंद बा। तू यार चिल्ला चिल्ला तोहार बुढ़ौती में ज्यादा फिरत है, लागत है दिमागवा खसका जात बा एक पॉइंट। बान्हे यहाँ ससुर तबो सुनाता है तोहका इतन तेज, हाँ? कुकुरे के कान होई गए बाटे, वैसे कोनो कुकुर से कम नाहीं है तू। अरे यार भैया, तू तो गुस्सा गया, हम तो मजाक करत रही यार, लेकिन के कहे रहा नटवा के? अरे नटवा तो गांजा राम के सथवा यार, गांजा रामवा जो ना छोटकवा, ओकरे सथवा घूम के जा देखा कौनो उल्टा सीधा काम न करत होए, उन्नो सारे बड़ा हरामी बाटेन, एकदम जब देखा तब उल्टा सीधा काम करत रहतिन। अरे राम रे, उ कब गांजा राम के साथ पकड़ लेहस? अरे उ सार बहुत हरामी बाटइ है, हमरे समझे ना कब इन्हन साथ होई गएन, एक साथे होई गएन। हैं, ई बतावा, उन्हन किधर गएन है? हमका डर लागत कहूँ सारे जवन है उल्टा सीधा काम न करें। या चड्ढे, तू देखे का किधर गवा है? अरे नाही भैया, देखे तो नाही, लेकिन हाँ, वही गजहरी के लगा दुनो मिले तो वहीं बैठा रहे, गोबर फेंक के आवत रहे, हम पलरी भरे रहे। अरे कहाँ सार चला गवा बाटइ है? जवन जवन लड़िका हैं सारे नालायक, ये सब लड़िका होई से अच्छा है निर्बसिये रहे। कस हो काका, बड़ा सबेरे सबेरे कहाँ टहरत बाटा, हाँ? केहू झगड़ा उगड़ा होई कि का, बड़ा गुस्सा में बाटा? नहीं यार सुक्के, ए नटवा सार का जनी कहाँ सुबेरे सुबेरे निकल गवा। हाँ, आलू खोदे के कह रहे हैं, खोदे से ना आए। अब आलू खोदे के परा बाटे, का करी बतावा? का जनी किधर गवा बाटे, हमका मालूम नाई बाटे है। तू देखा का? अच्छा, ई बात है। हम सोचे सबेरे सबेरे केकर चापई जात बाटे, केकर नौबत आई गई बाटे है। वही नटवा, नटवा के नौबत आई गई बाटे। ई बतावा, तू देखे का यार सुक्के, हमका सही बतावा। नाही यार ककवा, हम त नाई देखे। और केहू से पूछ ले, और केहू से नाई पूछे? नाही यार सुक्के, यार नहीं चड्ढे से पूछे हैं, ये कहते हैं गांजा रमुआ के सथवा रहन है तोहार उ नटवा, लेकिन अब का बताई, हमरे समझ ना आवता है का जनी किधर गवा बाटे है। आज मिल जइहीं ना तनकर हम जान ला कि बोकला निकोल लेबई। अच्छा, तो गांजा रमुआ के साथे अगर गए होइहें ने, तो वह वहीं जौन मऊहरिया बाटे है, बगीचवा, बगीचवा जेका कहथिन, वहीं मुन्हन होइहें। चला देखी त, आवा देखी। अरे यार सुक्खे, एहन का करत हैं यार, दुनो मिला गोलियाई के हियाँ बैठ के? सारे का जनी का करत बाटे, हमरे समझे नहीं आवता है, तनी देखा त। अरे यार काका, इन्हन गोलियाई के हमका लागत है जानता का करत हैं दुनो मिले, इन्हन सारे गांजा पियत हैं, हमका इससे महसूस होत बाटे। काका, तू यहीं रुका रहा, जानता, हम और जाई तनी से दुई चिलम मार के आवत ही है। सरऊ नहीं तोका जवन लात मारब ना, उन्हन छोट छोट लड़कियां है ना, गांजा पीही, हैं? सारे तू जैसे पियत है ना, जैसे है तू वैसे सोचत है। अपन लगे से देख के का करत हैं उन्हन। का होत बा हो? बतउब्या कि मोहनाई बाय रहबा, का होत बा ई? अरे राम रे, ई त जुआ खेलत हन सारे न बहिन, इन्हन दू दुई मिलत ताश खेले बैठा हन। सरनहन तो बर्बाद कई देइहीं काका के। काका, ए काका, कहाँ गया? काका लागत है चला गएन घरे। सारे महना यह बाटी है, हुआँ देखत है घोड़ा के मुँह लइके ससुर, यहाँ खड़ा ही ना हम। देख गे, यह बाटे न, यह कैसे तू पहुँचिया राजू? काका, ए काका, इन्हन जुआ खेलत रहन जा न, वह सारे बैठा हैं जुआ खेलत रहन इन्हन। रुकि जा त पुलिस लगे फोन लगावत ही काका। फोन रख दिया चूतिया सारे ना, गदहा है वहीं लागत तो मारे उन्हन लड़कियां हैं ना, फोन लगावत है पुलिस लगे। चलते वहीं देखित ना उन्हन के वहीं डांटित है। अरे का होत बा यहाँ? का होता है यहाँ? का होता है बताओ? सारे का गांजा रमवा के साथ पकड़ ससुर तू यहाँ आया ताश खेले ही, हाँ? नाहीं बाबू, हम देखत रही कैसे बाटे। गाजराम कहत हन कि देखे है, खूब अच्छा अच्छा बाटे, वही हम देखे लागे। हम ना खेलत ही बाबू, हम ना खेलत ही, हमका जिन मारे। नाहीं, तोहार हम पूजा करब ना ससुर, चला पहले घरे चला, तोहका बताई थे। आज त नटवा गवा।